भई है। हाँ? कुल साया ही साया देखात बा है। मेहरारू है तो देखाई ना। तू तो कहत रहा हमरे माई छोड़ हमरे केहू बा ना, तू अकेले जाबू हमरे घरे। अरे चल थऊ घर देख लू ना, अब बुला गए रहे हो। नहीं, साफ साफ बतावा। हमरे चार ठे भौजाई हैं। चार जने के बीच में हम रहबै? हमरे लगे रहा, तू करे साइकिल लगे रहा, एक बार जोन चल रहा बाटू। हम अकेल रही है, अकेल रहब, हम चार जनी न रह पाई। अरे राम के कोप, तू अकेले ही रहबू, हमरे ही लगा रहबू ना। चला, तोसे एक रूम में मतलब। का मजे सोई सोवा है का, तोरे कुल का लड़कियों कपड़ा मजे दिखाता है। बाटेन एक दर्जन मिला के। तब तो एक भैंस बिया तो कहाँ आटे? दूसर भैंस आ जाए। हमें भी जब अलग से भैंस ले पड़े। अरे भगवान, पहले तू चलू जी नहीं, भैंस वही कुल मोलवाई लू। हम दूध के शौकीन है। ते को चल कैसे नंगाई जिन फानी, नाहीं तो हमार फुआ बहुत हरामी बाटे, मार के तहार खाल खींच ले, ओए में महू मार खाबै। चला। हाँ, कायदे सहूर से रहो, चलते मान फुआ गोड़ धइ लो हमरे। हाँ, चला। हाँ। चला। हमरे फुआ कुल देखत पागल, हमरे फुआ मलकिन है। चला।